अभी मजा आएगा ना भिड़ू। सरवा खाए ले, बराते जाई सरवा खूब छेना छेना। माई का बताई, पेट सरवा गड़बड़ाई बा एकदम। हैं? कौनो बाटे त नाई है। जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी। चला बहिनी, हाली हाली चला। भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी। अरे जीतेगी, सुना पहले, जितना लवंडा होइहैं, उनके लाइन मार के तू पटाऊ, और जितना अधेड़ होइहैं, बुढ़वा होइहैं, तू पटाऊ। कुल हम अखिए दबाए पटाए ले तनकी लगे, ठीक बा? और एकदम धाकड़ प्रचार करू, तोहार जानत है, गाँव कुल लवंडन से बहुत चलत बलत है ना? हाँ, बहुत एकदम मिलजुल, हाँ, चला। हाँ, सही में? हाँ। जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी, मेरी भौजी जीतेगी। हे, इहो आई गई बीचे में, ई कजनी का बिलारी ना रास्ता काट देत है, काउ बताई, बोए हैं तो ये मेड़िए ओड़िए पूरा एकदम ढाक लेबे। चला। चला, जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी, गली गली में शोर है, भौजी मोर छिनार है। अरे भैया रे, कवन हो जवानी, डहरिया खेतवा में नारा लगावत भाई, हाँ? गली गली में शोर है, भौजी मोर चोर है। चोर है? अरे जोर कहा तो चोर निकल गए। हाँ, तो ऐसे जोर कहा भले चोर और जिन कहा जानू ना, ऐसे कहबू कोनो वोटो न देंगे, ठीक बा? ए, देखा इनके, देख के मुर्गी ले लीन और नारा लगावत है, जीतेगी भाई जीतेगी। ए, देखा। भाटा दौरी में, गुड़िया भौजी सौरी में। अरे भौजी, एक वोटर लिस्ट है, रहरिया में घुसा, you voter list बना है। रहरिया में? हाँ। अरे भैया हो, तनी ध्यान देहा, प्रधानी लड़त हई। जिताया हमरे। अरे अब का कुल्लवो करब भैया, महान कही तो लोगन ही वोट मांगे चला आया, हाँ लोगन, हाँ? वैसे सरवा हमार पेट भरत है। उ देखे ही बैठे रहे, हम कही ही तोसे नमस्कारी जोहारी कई लेई। इसे भौजी तोहार चुनाव चिन्हवा का हो? अरे देवर बबुआ, बेड बा, बेड। सही में बेड हो? हाँ। तो टेंशन मत ले, तोहे एतकी हम बेडे देब। हाँ? अरे, ओटवा देब, ओटवा। हाँ, हाँ, उहे ओटवा बेडा देब हो। हाँ, और कुछ जिन समझा। का भैया? वैसे भी हमार, समझू, हमरे बहुत पेट झरत बाटे, तो हम जा भाई सही से भाई ना। निकाल के दवाई ववाई देवाई बीटा। अरे, और कल्ला भैया हला, 100 रुपया ला दवाई ले ले। हाँ। और 100 रुपया ला 75 वाली ले ले। 75 वाली मार ले, एकदम पेट में जो नस गैस बना रहे, एकदम फर्र से मार दे, निकल जाई। तू टेंशन मत ला, ओतकी तोहे बेटा दे, टेंशन मत ला, हाँ? जाती पर बहुत तेल लग बा। जीतेगी भाई जीतेगी, गुड़िया भौजी जीतेगी। जीतेगी भाई जीतेगी, मेरी पतोहिया जीतेगी, जीतेगी भाई जीतेगी, मेरी पतोहिया जीतेगी। छिनरी बेहतरी के ओट दो, ज्यादा बोले ठोक दो। ये अम्मा, ई काव कहत हऊ? इही पे तोहका वोट मिली? हाँ, पतोहिया, काव बताई, इतना तोर बुढ़वा गंदा कीड़ा भर देब हमरे दिमाग में ना, उहे कुल नाचत रहत है, निकल के भक्का दिना मुँहे से। जवान बतिया दिना बलबलात, उहे तो बोलत हू भकर भकर। काव बताई, चल, चल, छोड़, छोड़। ऐसे गाँव में जाए बेइज्जती जिन करा। नहीं, नहीं, सौर से बोल, चल। जीतेगी भाई जीतेगी, मेरी पतोहिया जीतेगी। अहे दुलहिन। हाँ। देखा हमार बेटवा इतना रुपया लगाए बाटे तोहरे पीछे ना। हाँ। एदौकी जीत जाऊ, हमें तो नाहीं लागत तू जीतबू। काहे से तू हमरे साथे जब इतना लड़त झगड़त रहू, दुश्मनी करे हऊ, तो हम तोहर सास है तबे प्रचार कर देते। गाँव वाले का वोट देइहैं, तोहर करतब नाहीं जानत हैं। ई ना जानतू अम्मा, हाँ। जवन ज्यादा गंदी मछली रहत ना, वही के लोग ज्यादा पकड़त हैं। हे देख दुलहिनिया, हम देख ज्यादा डोल ना पाइब ना, ठेहुना से देखते है थामत नाहीं, बूढ़ पुरानी एक शरीर बाटे, तै अकेले प्रचार कैले, बिहान से बेटउआ तोहरे साथे प्रचार करी, हाँ। चल कुछ दूरी और चली, इतना पैरुख नाहीं बा कि पूरा गाँव भर डोल लेब हम ना। चला ठीक बा। हाँ, चल। तोहार ठेहुना पिरात, ज्यादा परेशान ना हाँ, करा। हाँ। कही थे राती तेल मालिश कर दा त नाहीं भतारे के लेके साथ में चपक जाबू। हाँ, अरे तो दिन थकौते ना खोलबू ना। दिना भर त हमहू त डोलते रही थे कि हमरा ना थकाई लागत, हम मनई ना है का? काऊ कहे हमारा ना, का बताई, पतोह रहे, कौनो सुख ना आवे, सोचत है प्रधानिया लड़ लेबू, ते काखे नौकरानी उकरानी रख लेबै हम। हाँ, जीत जाबू, चला आवा। चला, अच्छा, चला। जीतेगी भाई, जीतेगी, मेरी दुल्हनिया जीतेगी। चली जवान हम मना। ए भैया। अरे, नमस्ते भैया। खुश रहा बेटवा, बड़ा खा, हमरो आयु लेके तू जियाब। अरे, तोहार आयु तनी देखा बेटवा, ध्यान देहे रहा, दौकी पतोहिया खड़ी बा हमार। हाँ भैया, तनी ध्यान। हाँ, खड़ी। अरे, मतलब प्रधानी लड़त है बेटवा। खड़ी है, ऐसे ना खड़ी देखात है। अच्छा, तू लड़त हऊ? हाँ। चुनाव चिन्ह है बा केला। केला हो? हाँ बेटवा, केला ही हो। मतलब केला हमें बहुत पसंद बा। वैसे भी हम केला वोट देंगे पक्का, टेंशन मत लो ना। अच्छा, एनहू केला पसंद रही ना, कि हम चुनाव चिन्ह केला ही रखवाई देहे। हाँ, बहुत सही करी, बहुत सही करी। बेटवा तनी ध्यान दे रहा, अब तो जानते हैं 5 साल जैसे हमें विजयी बनाया ना, उदौ की एका की हमरे पतोहू के बनावा, जाना। हाँ, हाँ, ठीक हो, विजयी बनाए, टेंशन मत ले। अब जानते हैं, हमार तो जाए वाला दिन आइ ग बा राम किहाँ। हाँ, ध्यान दे रहा बेटवा तनी लाल। ठीक है, ठीक है। और चला भैया, कहीं वोट जाए ना, बाकी तो हम तो बटबे करी। हाँ, ठीक है। पतोहिया से देवाइबे, कुल देवाइब तोहे जवन मंगबा। का देवाइबू अम्मा? अरे मतलब जवन जवन कॉलोनी, लैट्रिन, बाथरूम जवन चाही कुल देवाइब पतोहे सब अपने। अच्छा, तोहरे ऊपर कुछ विश्वास ना रहत ना तबै। अरे अंड संड जिन सोचा कर, चल आओ। चला। इधर आओ, इधर। चला। चला ठीक बा। आवा बढ़िया, आवा, तोसे जैसे डोलावा ना करत, जैसे जाता बांधे रहत हूँ, हाँ? अब घर आए फरहरे, अब खाए के रहे, कुछ का लेवे देवे के रहे ना, फेरी एरी आइ जाए ना, त लभक्का मार के जाबू, चार हाथ गोड़ कर लेबू। बस तोहार होई गे बूढ़ा, चला घरे चला, हमरा भूख लाग। हमें लखा थी हरदम घुरु घुरु, त हमार माई है जवन हमें टुकुर टुकुर निहारत ही, खाई जाबी का? जौनी दिन तोहार माई हो जाए, तोहाँ खुबई लतियाई। ज्यादा जिन बोलू, बता देत बाटी। हाँ। अरे, बहुत थकाए लग बा। और का जनी कैसे त आज सब्जी बनाए रही ना, इतना हम तुल्ली मारत है, हमार पेट एकदम खराब हो गया। चल घरे बिहान तनी सौकेरे अपने ओके लियाई जाई फलानवा के। हाँ। चला ठीक बा। हाँ, एकदम जानत है बे, साड़ी लुगा बुढ़ौती शरीर बाटे, छूट उटी के खराब हो जाई साड़ी लुगा। चल घरे चल। हाँ, हाँ, खाली तोहे मोट मोट रुपयवे चाही। चला आवा। हाँ, तू ही तो माई हलोर के देत हऊ, बेटवा कमाई पास करत है, बेटवा बनानी हो, तोहार सबके कमाई बिरता नाई खात है। भौजी जानत ही, आजकल गाँव में ना बड़ा राजनीति चलत ह। हाँ, हाँ, उ तो जानता ही है। तोहरे मुँहे पे उनकर बात बतिये, उनकरे मुँहे पे तोहार बात बतिये हैं। आजकल केहू केहू होत ना, इतना पैसा फालतू खराब करे का मतलब निकरत ह? तोहर का मतलब बा? हम मतलब दारू मुर्गा ना बाटी, तो ओटवा कैसे मिली? अरे जवन मिली तवन मिली, खा खा कुल बैठ ही तब खा लेबू, ठेंगा लेबू। हाँ, तो जब बैठ जइहैं तब देखा जाई। अबहिन जवन लहर चलत बा, उ करिए जवन बा, ओके हराए के रहब। ज्यादा होइए बा का पैसवा? पैसवा ना है, जज्बा है, जज्बा है आप उनका। जज्बा है, जज्बा, ठीक है? और पैसा इतना ना होता, देखावा भी दबा, पैसा होता इतना ना है, रोल गोल के नहीं झुलाई, जौन पहिनी है, ठीक बा? देखो, कहियो तू बेचाई जाबू परधनिये में। चला चुमर के ज्यादा बकर बकर जिन करा, प्रचार करे था, चला था, उहे ना कहबे, ननद छिनार ऐसे होबई करत है, जेकरा दिन तब बिरावत दिन, काहे से हमार सास जौन तोहर माई है, चला, चला, तू केहू के ननदिये बन के आए हो। हाँ, ननदिये बन, तोरी ना, ना, एकदम छाती पे मुंह डरत है, चला। चला चुमार के बने खाना बना। अरे राम हो राम, काउ बताई, तनी जल्दी पानी वानी लेके आवा, गऊ भीतर घुस जिन जाऊ भतारे के लागे, हाँ? आई गइन घोड़ा के माई, इहाँ उहाँ दौड़ाए दइहें, पता नहीं जीते के बाद हमें पूछिहैं कि ना पूछिहैं एक लोटा पानी। काउ बतइबे करी, अरे राम हो राम, गोड़वा ओड़वा तान लेबा, तेल गरम कइके लाओ। माता जी प्रणाम। खुश रहा। पलागी माता जी, पलागी। खुश रहा बिटिया। ए अम्मा। अरे बहिनी, ठीक है बाटी, बुढ़ौती शरीर काउ ठीक बा, जब निपुर जाई तब। नाही अबहिन जी निपुरा, अबहिन बहुत बुढ़ाए गे हऊ। का अरे अम्मा, बड़ा तेज घाम लागत रहा। आजकल के पतोहियन छिनरिन चाहते हैं हम जल्दी से निपुर जाई, उन्ने करेजा भारी भा है जाने। सही बात कहा थी, ये तो रिवाज। अरे अम्मा, तू टेंशन जिन ले, अपने पतोहिए के भार भवाऊ ने, चला हम अनाथ आश्रम खोलवाए हैं। चुप रहा, हमार बेटवा कहत रहा अनाथ आश्रम में, हमरे इतना लंका पलंका हमार फलाने बनवाए हैं अनाथ आश्रम में। ठीक बा। वोट हम्मे दे दू, प्रचार करत है, प्रधानी लड़त है, तो है ने अपने घरे रखब। अपने घरे रखब, नौकर चाकर लगा। चुप रहो, चुप रहो। त ये दो की इज्जत से बैठ जो, हमार पतोहिया खुदे प्रधानी लड़त बाटे। अरे बूढ़ा, ई का कहत हऊ? अरे तो करेजवा पे चढ़ी जाबू, तारी लुअल्ला मवाई से बोल तू। तोहरे घरे आई, इज्जत करे जानू ना, अपने पतोहिया सीधे से बैठाई दो। पतोहे के ना बैठाई। सुना, सुना। निक चाहे, चुप रे बहिनी, निक चाहे खराब गतिया मरे के बाद उहे डाली, हम अपने के जिताई कि दूसरे के जिताई। बतिया सुनबी काकी? हाँ। अब बुढ़ाई गए हो, एक लोटा पानी नहीं पावत ही हो। हाँ, और जीत जाबे ने, प्रधनिया जीत जाबे ने। तै चंपवा के पतोह है ना, चंपवा के। एकदम सही पहचानू। तै चंपवा के माई लागत है एकदम। आ उन नानी से हमार पटत ना रहा, हम वोट ना देवाई। जीत जा तो तोहरो माई हो जा। का बोलत है? अरे अम्मा, कुछ ना, उ कहत है, वोटवा दे दू, अपने पतोही के बैठाई दे। अरे चुप रहा। 10,000 रुपया देब, एकदम मुट्ठी बान्हा अम्मा। 10,000 दा चाहे 10 लाख दा, देवाइब त अपने के, अपने के जिताई विजयी करब तो ऐसे बूढ़ा तू ना मनबू, सीधे बैठाई दा, हम नून तेल डाले हमरे चूल्ही में। आय? खटिए घिसिन घिसबो नहीं, चूल्ही में ना। हाँ बहिनी, हम घिसब, हमें मंजूर चूल्ही में ना, बूढ़ा तोहरे बुढ़ाई नून तेल डाल देब, अगर जिताई देबू तब। नाही बहिनी, इज्जत से बैठी है दौकी, और उ चंपवा के इतना बैठे तो बूढ़ा नाम जिन ले, कहा तो अपने पतोहिए बैठाई दे। अरे तो गलगलाए के चढ़ जा, हिल जा, हिल जा, हमरे मुँह हम हिल जा, हिल जा, चाप पे चढ़ी चली आवत हऊ। अरे अम्मा नाराज हाँ, शरम नहीं लगा तो नहीं है। पतोह है, पतोह है, सासे बराबरी बैठी है। आन लवंडा गाँव में देखत है नीचे बैठ, तू तोहरे लाज शरम घर के पीगा वोट लेबू। अरे अम्मा, तू अब ना जानत हऊ, इतना बढ़िया पद पे प्रधानी लड़त है, जानत ना हमार चुनाव चिन्ह बेड बाटे, तो हम नीचे बैठे। वही देवरे से बेडे ठोकावा, हम वोट ना देवाई अपने पतोह, हमरे पतोह को चिन्ह पर केला पे खड़ी बाटे। केला? और का? तार पतोहिया ऐसे छिनार बटबे करी, और कहाँ हुआ केला खाए भी एकदम बलबलान हो। केला लेवे लायक तबे पैसा हाँ, हाँ, केला हमार पतोहिया लेवे लायक। तू हो तो केला लेवे भी बैठी बाटी। भौजाई साथे बैठा देखा है अम्मा, सीधे काम है हमरे नाम। ना देख रहे हो, जो हमरे दुआरे से हमार करे। ऐसे तू ना मनू। हमार बीपी ऊपर नीचे होत है, अगर मुई जाब ना तो पक्का तोरे ऊपर केस चाप के लगवाई। अगर जान ले, सीधे अंगुरी जब घिउ ना निकलत ना, ओके टेढ़ करे के पड़त। आ जा, टेढ़ करा, उही दूसरा के। अरे बूढ़ा, ऐसे ना कहिए, दाब के मार नहीं बब्बा। अरे जा, उठ, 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 उठ। अरे बुढ़िया के तो, गोड़ टूट गया रे बाबा। बोला ना, पता ही है, नहीं, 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 नहीं। हमार बस नाहीं चलत रे, हम का तने झरुआ झुलावत है बुढ़ौती बाबा हो, हमार फलाने बुढ़ौती। अरे बतावा बूढ़ा, वोट देबू कि फेंकी तोहे गड़हिया में? अरे हमार बस नाहीं चलत माई लोगन हो। बस उस तरफ अरे चलत है। हम जाए। सही हो गयो बूढ़ा, उठ लागे रहू। अब बैठे, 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 पतोहिया के। हाँ, बैठाए दे पहली तो अच्छा माई लोगन जा। अरे हमारी माई। याद रहे। अरे जा, अब हम ढोल न पाइबो, ओकर प्रचार के करी, खुदे बैठ जाई। अरे हमारी चलो ठीक बाटे। ये पहले कह दे, हमारे घर एक है बाटे नौकरनिया ने, ओके भेज दे, हरदी तेल ले संझक लगाई दे। अरे माई, तू अपन नून तेल ठीक है, अम्मा, जिंदाबाद, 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 जिंदाबाद। घोड़ा के माई लोगन तोड़ देहन करिया हिया। दुल्हनिया हमार कहाँ बा? प्रचार घोड़ा के माई लोगन तो सबको चिन्हे बाटे। अपने बेटवा से ना छपवाई देहे।